पति पत्नी मंदिर गए। पत्नी बड़ी कंजूस रही, पति का एक्को रुपया देती नाय रही, सबके मलकिन बनी बैठी रही। पति देव सोचे, कुछ पैसा निकारी एसे, का तरकीब लगाई। वह कहें, एक बात सुना, यह मंदिर मा ना जब तक पैसा न चढ़इबू, तब तक तोहार भगवान न सुनिहैं। कहें, तुहें कैसे पता? कहें, अरे, हमरे दोस्त आए रहे ना अपने पति पत्नी के साथे, एक दाँव पैसा ना चढ़ाए तो ना सुने भगवान, जब दुबारा चढ़ाए, दुबारा सुनि लेहे। कहीं तो ठीक है, चढ़ाए देबे 100 रुपया। कहे, नाही, मनोकामना तोहार पाँच हाथे का है, मनोकामना तोहार पाँच हाथे का है और रुपया 100 ठी चढ़इबू। कहीं, फिर केतना चढ़ाए दी? कहें, 1000 चढ़ावा, 1000 से कम ना, और तुरंते सुनिहैं जैसे ज्यादा चढ़इबू। वो 500 चढ़ाए रही तो उनके 3 दिन बाद सुने हैं। कहीं, अच्छा, तब तो आजे सुने के मारा हम 1000 चढ़ा दे। अब पत्नी चढ़ाई 1000 रुपया और के बाद कहें, आँख मूंद के जौन है भगवान के ध्यान करा, अर्जी लगावा उनसे। अब वह अर्जी लगावे लागी, वह दूनो नोट उठा के जेब में धइले। अब आँख खुली तो कहीं कि पैसवा का हो गया, यहीं तो चढ़ाएन, पुजारी जी ना आए मंदिर। कहें, अब तोहार सुन लेहे यहाँ, तोहार घरे पहुँचे से पहिले मनोकामना पूर्ण हो गई। आज तो बेवकूफ बना है।